अरे ललउआ, कहाँ है ई सरवा, सारा दिन सोते रहत का? ललउआ, ओ, सारे दिन भर सोवत रहत है। हट! क्या हो भैया? दिन के, हमका मल्लापुर बाजार जाए का, सारा दिन सोवत रहत है। ए, सारे, अबे निदान है, नींद खुली रहे, चल, फूल तोड़ के ले आओ, हमको जाए का बाजार। एक, बैगन। दो, तीन। पलागी काका। हाँ, खुश रहा बच्चा, खुश रहा। ठीक ठाक अहा? हाँ बिटवा। का भा, बाजार ना गया का सब्जी उब्जी लेके? अरे बिटवा, ललउआ भेजे रहे फूल लेके आवे के, बाजार के टाइम होता, देखा बिटवा कहाँ है? रुका काका, हम देख के आवत हैं। 24, 25, ललउआ। 26, 27। ए ललउआ। क्या भाई? तू हियाँ आया हा? का करता है बे? 30। हाँ? का ई गिनता है वहीं की? का गिनता है? सोवत रहे, बाबू कहेन कि जाओ खेतवा में फुलवा गिने आओ, तो वे आओ फुलवा गिनत है। सरसई फूल गिनता है? हाँ, कहेन बाबू कहेन जा फुलवा गिने आवा। ठीक है, गिनत रहा, हम जात ही। हाँ, बताए जा बाबू के फूल गिनत है। काका। हाँ भैया। तू जौन है ओका भेजे बाटा खेते में गोभी के फूल गिनवावत बाटे, उ जाके हुआं सरसई के फूल गिनत बा, एकरे साथे रहबे ना, तोहार बुढ़ाई पार ना होई पाए। हमार कहा माना, चला चला हमरे घरे खाना पीना खियाउब, रहा पूरी जमीनिया हमरे नमवा लिख द्या। नालायक लड़के पैदा है तोहरे। अरे हमार बेटवा ऐसन थोड़ो है। नालायक हमका चूतिया बनावता है। लड़का हमार बहुत बढ़िया है, ना माने। बढ़िया है। हमार काम रहन बताए दिन, न मनबे तो हम तोहार दुश्मन ना होता, भलाई चाहत रहे। अभी मजा आएगा ना भिड़ू। लड़का का बुराई करता है। इतना सीधा लड़का हमार जौन बा, काम करता है। ई पट्टीदार जौन बा, हमका बहकावत है। चली देखी हमार बेटवा हुआं का है, गोभी गिने जौन बा, तोड़ के लियावे, हमका जाए चाहे बाजार, देर होती है। कहाँ है? 69, 70, 71, हाँ? 72। 73 आ जाए। गोभी के फूल हम कह रहे, जौन बा गिन के आवे, हमका बाजार जाते हैं, मोट जा। बाबू, हम ठीक से सुन नहीं पाए रहे। क्या भाई, पागल हो लड़का, हम पैदा कर के जौन बा परेशान कर के रख दिया साला। चल। अरे बाबू। बाबू, बाबू, हम सुन नाहीं पाए हैं, हमसे गलती हुई गवा है। हम सुन एका जौन बा गोभी हम कह रहे हैं, सरसों के फूल गिनत हा। नाहीं बाबू, पागल कहीं का?